हाला, ला, खाइ ला, खाइ ला, आज तोहार सबके लास्ट चारा पानी है बाटे। खा मुनमुना जिन, अब इतना दिन तोहार सबके सेवा जतन करे है, अब जाबू त पता ना जवन है कि कटात जाबा कि बलात जाबा कि खिया जिया जात जाबा। अब ओके बिना हम का करी? अब कहाँ हम चली? हमरे चरावे भरे के शक्ति पौरुख नाय बाटे, हम चली जंगले जंगले छेड़ बकरी लेके डोली। कहो दीदी। का बहिनी? बकरिया बेचत उचत हो का? ए बहिनी, बोलाए है, आ जइहैं। गहकी बोलाए है बहिनी, का करी दुल्हनिया? हाँ। हे देख, अब इन्हने बड़ा भागत हिन, परेशान करत हिन हमें जाने। अब इन्हने पीछे पीछे हम कहाँ कहाँ दौड़ब? सानी भूसी खियाए से बड़ा मोटाइ जात हिन, त हम कहे बेच बाच के झमेला खतम कइ देई बहिनी। अब जनते हो बूढ़ा जबले रहिन तबले देखत रहिन, के राखे इन्हें सबके कबाहट पाले बदे। कहाँ जात था बकरिया? हो, बोलाई है, आवत हन गहकी, ले जइहैं। अच्छा। हाँ, हाँ। बोलाए है बहिनी, एक जने के जौन है, हिनकर 20,000 लाग बाटे, हाँ। आ उनकर 18,000, बढ़िया पैसा मिलत रहा, हमके निकाल दे छोट। तो दीदी, पैसा सबके देबू ना? कैसन सबके बहिनी? सबके के पैसा देबै? अच्छा ठीक है दीदी, तो हम चलत ही ना। चला, अच्छा बहिनी, चला। हाँ, ठीक है। बैठ ले जा, खाइ ले जा, पी ले जा। बड़ी माया त लागत बाटे, बाकी त का करी। कहे दीदी, तोहार हक हिस्सा ना हो का घरवा में? कैसन बहिनी? अरे तोहार हऊ जौन दीदी ना हईन, तोहार बड़की दीदी। अच्छा। हाँ। का भा दीदी के? तो खसिवा बेचत हईन। खसिवा बेचत बाटिन? हाँ, तोरे सास के मरता मरता पूरा मालिकाना अपने हाथे में ले लेनी। अच्छा। हाँ। लेकिन दीदी तो हमसे एको दिया पूछबे ना करेंगी। हम उआ कहे कि पैसा सबके देबू ना, त कहती नाई, केहू के न देब, हमार हो कि सबकर हो। चलत ही ना, चलत ही, बतावत ही उनके, ऐसे कैसे बेच दिहन? हाँ, चलत ही, हमार नाम मत लगाओ कि हम बताए हैं। हाँ, हाँ, ठीक बा, चलत ही। हम चलत ही। कहे रहा 10 बजत बजत आइ जाब, अबहीं आए नाई। अउतै होए, एक नाते कतौ जात ना है, कतौ डोल जाबे त आइ जाए। कहो हे दीदी। कहो। सुने कि बकरिया बेचत बाटू? हाँ बहिनी, बकरिया बेचत त है, अब्बे आए चिक। त पूछू है एको दैया? कैसे पूछी? हमही से। अरे बहिनी, तोहसे का पूछी? अब हमार सास ससुर ना हन, त चाहे हम जवन होई, हमसे पूछक चाहेंगे तोसे। ए बहिनी, तोहसे का पूछी, छेड़ बकरी बेचे बदे हो? काहे ना पूछबू दीदी, एमे हमार हक हिस्सा ना बाटे का? ओ हो हो, अब तोहरे पंख जामी आए। चरावत हम हई, खियावत हम हई। जब से बूढ़ा मरी हईन, ओकरे पहिले उ देखत रहे, कभो सानी पानी करे आए रहू है? ए दीदी हो, ओकरे पहिले तो हम कुछ करत ना देखे कहियो। अच्छा। हमार सास जियत रहीन, ओकर सेवा सत्कार करत रहीन, त ओ मरि गईन, तब तू करे लगू ना, त ओमे हमरो हक हिस्सा हो कि ना हो? कतना तै ना बोलत रहे, इतना ना समझत रहे, तोके कौनो चढ़ाई बढ़ाई दिही ना का? हम्मा के चढ़ाई? हाँ, दीदी? का? दू दू ठे भैंस बेच देलू, मुर्गी घर दुआरे चार ठे उहो बेच देलू, अब बकरियो बेचे जात बाटू तू। हाँ, त का भा, बेच बाच के हटाइब, के देखे, के चराए, के खियाए? ना खियाए त बेचबू त आधा चाही हमहू के पैसा। कैसन आधा? कैसन आधा हो? दोनों में से चाहे जितने के लगा होए, आधा दे देहू, तब ओकरे बाद बेचाई, नहीं त न बेचाई। अच्छा, तो तू आधा लेबे त मार करत हऊ? हाँ। हैं? तब आधा का? तू लेबू? तब का? आधा लेबू ना, आधा करे हो तो तुहे आधा देई। जब करे ना हो, झूरा सोचत हो कि हम आधा भजाई लेई। आधा कैसे न भजाई? हमार सास ना करे हैं का? सास अगर न करे हतिन त न मांगी। अच्छा, अब हम जान गए तोहरे पास बुद्धि होइ गए। अब तोहे आधा आधा चाहे लाग, आधा चाहे लाग ना? हाँ। हाँ, त हमरा सुन ले, आधा चाहे ना, त जितना दिन हम चराए खियाए है, उतना दिन जा तू चरावा खियावा, एकरे बाद बेचाए तोहे आधा देब हम। हे दीदी, का? जितना हमार सास करे है ना, भाई जा करत रहा उतना, समझू कि नाय? और अच्छा। सीधे से बेचू त आधा दे देहू, नहीं त न बेचाई। देखत है कवन आवत हो ले जाए। अच्छा, हाँ। तो तू रोकबू? हम रोकब। अच्छा, रोकबू तू? तब का? चला रोका, देखाई तोहे। ठीक हो। हाँ, देखाई आवा। हाँ। आवा ना, ओकर टांग काट के फेंक दे ना, तो हमको अच्छा, मारना है। तू बड़की गुंडी भई बाटू। हाँ, अब उहा समझ गया, हाँ, गुंडिया समझा। हाँ, आवा देखा कैसे बेची था, जा। हाँ, ठीक हो। हाँ। बेचा था? बेचब। ना, साथे साथे तोहू के भेज देब ओकरे। हाँ? तोहू के भेज देब। तोर इतनी बड़ी हिम्मत? हाँ? हमार हिम्मत जबनिया संभाल के बोल, जबनिया संभाल के बोल। अबहीं हमार हिम्मत तनिको ना देखू तू। देवरान हऊ ना, देवरानी के नहीं रहू। तो जेठान हऊ तो जेठानी के नहीं रहू। हाँ, लड़ाई जिन आऊ हमसे। हाँ, अब तो कगा बहुत चुप रह चुके। हाँ, तो ठीक है, बांट ले आधा आधा। हाँ, बांटा। हाँ। पहले एक आधा ही दे देहू। हाँ, प्रधान के जा बोलाई लियावा, अब बंटवा ले, तोहे चाहत हऊ ना, बोलाई लियावा जा। नहीं, तू बेचत रहू ना, जा तू बोलाई लियावा, ना जाब हम।